जब तक इनका बाप जिंदा रहा, तब तक हमें टेम से खाना, टेम से पानी, टेम से नाश्ता, अम्मा चहिया पी लिया, अम्मा हे ई कइ लिया, अम्मा हो कइ लिया, सब कुछ हमें पूछा जात रहा। लेकिन जौने दिन से, जौने दिन से कहत हई बहिनी, वही दुनिया संसार छोड़िन, वही दिन से हमरो जिंदगी के उल्टी गिनती शुरू होइ गइ बा। का बताई, हम मर जात हई भूखन पियास। खाना पानी तो दूर के बात ही है बहिनी, सुख से हमार दवाई दरमल ना पूछा जात। पतोहिया तो मान लिया, पतोहिया आए, ऊ दूसरे के घरे का। मुला हम का बताई, हमार बेटौनो वही मेहररुए कहे में चलत भगवती काटा। आज वो उछिन्नी गाड़ा हमार सुनत हुआ, तबो ले हमार जीत रही। हाँ भैया, हाँ, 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 घरा पहुँच गया है। ठीक है भैया, जो निकरब तो बताउब तुमसे, हाँ? ठीक है, ठीक है भैया, प्रणाम। यह देखा, इन पे भगवती काटो पाई गई है। हमेशा इनके फोन चला करत, हमेशा का जानी कहाँ के बिजनेसमैन ठहरा बाटे। अरे अम्मा, खाए वाए कि ना है, वहीं यहीं बैठी है नहाए धोए तब से। तो काव करी न बैठी रही, हैं? काव करी लढ़िया पियली? काव करे जाई हुआँ अंदरवा? तोहरे मेहरी क चार बात सुने? दोनों जने तो यक्का खपड़ा क नउहावा आहा। उन्हीं के वारिस तो रहबा हमेशा, वे चाहे 100 बात बोले, चाहे 1000 बात बोले। तुमका महतारी क तो कुछ नजर आवत ना है, मेहररू एक सगरो नजर आवत है। काहे के इतनी तू गुस्सानी है अम्मा? बिना मतलब तू इतनी गुस्सा करत हू, आखिर तुहें काव नाय मिलत बा? तू अपने खाना कपड़ा लत्ता से मतलब रखा, और तुहें कौन जिम्मेदारी बा? जो सगरो टहल बूत घरे से बहिरे ले हम थामे हई, तो बना बनावा मिलत बा, तो सुख से दुई रोटी बैठ के खाए नाय पावत यह बुढ़ापे में, और तुहें हम काव बताई? हाँ, भगवती काटू हमरे कुकुर काटे बा ना, जौन हम हर बखत गुस्सा करबे। हमका समय से खाना पानी मिले तो कौनो हम पगलान कुकुर होई जौन भूका करब बैठ के? इहे तो हम कही थी तोहरे आँखी में पट्टी बनी बा उछिन्नी गाड़ू। तुमका देखात ना है कुछो। वे तहार सग्गिन माई हुए, हम तहार पितियाउत होई गएन। वे बहुत ही हैं, हम कुछू ना भएन। काहे का अम्मा इतना तू बमकत यहा आखिर? कौनो बात ही होए तो सुख से वका बात ही बतावा, बिना मतलब के तू हमरे ऊपर चढ़ी यहा। हाँ, सब हम बिना मतलब के तो बोलत ही, सब हम बिना मतलब के बोलत ही। आखिर हम हियाँ एह घर में हइये बिना मतलब के हई, हमहू मरी जाई तोरे बाप की ना, बस हमहू फूंक ताप के तरई बरखी कइके छुट्टी पावा तू। उहे तू दिन रात तहार मेहरारू वही तहार पाथर ढनगावत ही बाय, जौन दुई रोटी देर सबेर देती हैं, बहुत फुर्सत पाई जाए बाय। और चले जौन है चाठी दीदी सहेली बहिनी से आपन चार गाल और बतलाएं, उनका केहू लखइन वाला न रहे। अवस बा, त सास का टाइम पे खाना पानी दिए के बा। हम समझ गएन माई, समझ गएन अब का माजरा है। एके मतलब आज तुहें खाना ना मिला है समय पे। ए भैया, जब तू इतना जानकार होते माई के बारे में ना, तब आज यह गति का हम ना पहुँचित, जौने गति का हम भोगत ही आज। अरे माई, गुस्सा ना तू आज, आज तहार खाना हम अपने हाथे परस के लेके आउब। देखी त आज हमार के काव कइ लियत है। अब अगर खाना ना बना होए तो उहो बताई थी आज हम। यही गर्मी में चूल्हा फूंकत फूंकत हमार आंसू और नाक यक होई जात बा। मुला का बताई यह बेईमान का, पाछे परी है, कहिए से कहत है गैस भराए दिया, गैस भराए दिया, लेकिन इनके भगवती काटू के काने जुई ना रेंगत बा। अब इनके माई क बनवे क होते तो गैस भराए दइहे, इनके बहिनी आई जाए तो गैस भराए दइहे, लेकिन जब हमें बनवे के रहे तो गैस न भराई जाए, चाहे जौन होई जाए, कहिए लकड़ी पे बनवा, लकड़ी पे बनवा। हमरे माई की जिंदगी लकड़ी पे बनवत बनवत बीत गए। अब पियले के ताई दोनों जून चाही, एक से एक फरमाइश इनके माई बैठ के कह रही है। इतना दिन 20-22 साल अपने नैहरे में रहेन, न हम कहियो चूल्हा बारेन, न कहियो हम सिलिप मसाला पीसन। हमरे नैहरे सदा सर्वदा वही मिक्सर में मसाला पीसा जात रहा। अब 12 महीना तीसों दिन हमरे गैसिन पे खाना बनत रहा। मुला हमार जिंदगी यस फूंक उठी सुलगौना, यही सबेरे से उठत यही चूल्हा मुँह दई मारा। कब्बो हमरे बूढ़ा के थूथुन फूले रहत है, कब्बो वे खुश से ना रहती, जौन बनाए के दिए तो ही उनके मन के होई जात है। हमेशा फीका करत ही, हमेशा। अरे कहत ही खबवा भा हुए त अम्मा के ले आओ रे। हाँ बाबा, लावा दे दी, कच्चे ले जा, दे जावा, पियले बैठ के अम्मा। तोहरे मुँह से कबो सोझ जबान नाहीं निकर सकत, हाँ? तोहरे छोटे बड़े के बोले कौनो सदर ही नाहीं, का काव कहे के चाही। इहे सीख के आयु हो तू नैहरे से? हाँ, ना, ना, हमरे सदर, तोहरे बड़ी सदरी बा, देखत ही तोहरे केतनी सदरी बा। ज्यादा जबान कैंची अस न चलावा, खाना भा हुए त लावा निकारा, अम्मा के लइके जाई। बैठी यहाँ कब से भुखान, यहाँ दुआरी बरबराती हैं। बैठू भाई पटीदार सुने, केतनी बेइज्जती होत बा हमार। इहे मनई कहे बपवा मरि गा, ठी महतरिया खवाए ना पावत हैं ससुर। भाई पटीदार सुने बेइज्जती होए तो कौनो ठेका ले है? हियाँ का चूल्हा में अपन हाथ गोड़ लगा दी बरी जाए। कहत ही गैस भरा दिया, गैस भरा दिया, तुमका ना सुना। वही चूल्हा पे कहाँ ले हम फूकी? और कतनी गर्मी होती बा, तोरे सबके सोझे बैठे ना रहा इस बा पंखा के आगे। आ हियाँ चूल्हा में हम आपन मरत ही, एका तोहरे सबका ना देखात बा। कौनो तू दुनिया क पहली मेहरारू हुआ जौन चूल्हा बनवत अहा? कतनी मेहरारू देखा गाँव में सब चूल्हा बारत अहा। हाँ, हम पहिलिन होई, का हम दूसरी मेहरारू होई? हम पहिलिन मेहरारू होई, हम अपने नैहर में कभो चूल्हा ना फूके रहन। चूल्हा आँखी देखेन ना रहन, फूकब तो बड़ी दूर के बात है। लेकिन तोहरे हियाँ हम सब करत ही, तब्बो तोहार आँखी दीदा क पानी मरा है, तोहार आँख फूट गए बा, तुम्हें देखात ना है ना। खनवा भा हुए त लावा दिया और ढेर बकवास न करा। हम जानी थी तोहरे नैहरे बहुत महला दू महला जहनात है, तो का करे हमरे हियाँ आयु हू? तो का करे तू बियाहवा माने हा? बियाहवा माने हा तब तोहरे हियाँ आए हैं। कौनो ऐसा नहीं ना कि अपने मर्जी से भाग के चली आए हैं। हमहू जानत ही बियाह कई के आई हा, तबे तोहरे ऊपर पूरा अधिकार जमावत ही, तबे कहत ही हमका हमरे माई के समय खाना पानी देहे जा। भगा के लाए होइत त हमहू बैठ के तोहार गोड़ मीजित, दिन रात तोहार सेवा करित। अरे तुमका हम नीक के जानी थी, तू घुनघुन सांप हा, घुनघुन, दुई मुहा। अच्छा लावा खनवा भा हुए त अम्मा के लावा परसा, ले जाई दे दी। कहत ही खाना भा नाय ना, और जब तक तू गैस भराए के दियबा ना, तब तक हम तोरे माई के टेम से खाना दियब ना, एका बताए दियत ही। और सबसे बड़ी बात कि यही चूल्हा मरी मरी बनवत ही यही गर्मी में, मुला तोहरे माई का आँखी दीदा फूटा है, उनका देखात बाय ना। उनके समझ में ना आवत बा कि कैसे हमार पतोहिया मरत बा, यही गर्मी में जरत बा, बनई दियत बा दुई रोटी। वो कहे मानवता ना देखौती, ना उनका एको एहसान बा। नींद में हमेशा काढ़ा करत ही, खाना में हमेशा फीन निकली है वे। कहूँ कहिहैं हे ई नीक नाय ना, ओमा नोनवा नाय ना, ओमा तेलवा ज्यादा होइगा, ओमा हरदिया ज्यादा होइगा। दुनिया भर के बैठे बैठे उनका बस पेले के बा, उहे का बोधन गढ़े के बा, कोनो टहल तो उनका बाय ना। उनकी केस बूढ़ देखा तो बैठे बैठे दुआरे जौन है गोबर भरता है, भैंसी चलावता है, बजावता है, सब करता है। लेकिन तोहार माई, तोहार माई हिंजू में पानी ना डलती। जब से तोहार बाबू मरा है तब से वो एकदम डोली डांडा धई दे बाटी। उनके और कुछ ना सूझा। अब एका तुम्हें बताइ देत ही आखिरी दाँव, गैस भराए के लउबा तब्बे हम टेम से खाना दियब। नाही तू हमरे लगे खाना मांगे आया ना, वहीं मोहारे बैठा रहा करा। जब हम बने पाउब तो हम लइके आउब तो बैठ के चापत जाया। यह मेहरारू का हम मान गए, हमरे स्थिति परिस्थिति से एका ना मतलब बा। ई ना पूछत कि हाँ राजा तोहरे ऊपर का बीतत है, लेकिन का करे, यह मेहरारू के गलती ना है ना। भगवान वैसे ऊपर से बनाइन के भेजे हैं कि मेहरारू जाति से राजा महाराजा हार गए, हम तो आम आदमी हुई। आम आदमी ना हुआ तू, बहुत खास आदमी है तू, तब से तू आम आदमी बन गया। अच्छा भैया, अब इनसे तो हम जीत ना पाउब, इनसे तो हमें हर बात के उत्तर मिला करे। लेकिन अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक, शेयर और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर देइहैं। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।